पतोहिया मिली घर फुकनी, मैं का करूं? पतोहिया मिली घर फुकनी, मैं का करूं? पतोहिया मिली घर फुकनी, मैं का करूं? ना करें खेती बारी, ना करें घर के, ना करें खेती बारी, ना करें घर के। दिन भर घरहिन मा सोवे, मैं का करूं? दिन भर घरहिन मा सोवे, मैं का करूं? पतोहिया मिली घर फुकनी, मैं का करूं? पतोहिया मिली घर फुकनी, मैं का करूं? आजकल के पतोहिया कोनो काम के नहीं बाटिन, ना तो इनके सबसे घर के कोनो काम सपरे और ना खेती बारी के। घरहिन के कुल टहलिया नहीं ओरवाए पौती, का जइहें खेती बारी। बताओ ले, भिनुखवे से गए ही अरुई के पाता खोटे, इहो नहीं कहिन मोटकनो कि जाई एक लोटा पनिये दे आई बूढ़ा का। का जनी कौन व्यंजन बनावत बाटिन वही घरहिन में घुसरी, जौन अबहीं तक बनिन नहीं भय। दुपहरिया होई गए, अबहीं तक उनके व्यंजन नहीं तैयार भय। का जनी कौन छप्पन भोग बनावत बाटिन। चली देखी तो का बनावत हईन, अब्बा बताइब इनके हम। अरे मोरी मैया रे, अरे दादा हो दादा। करे मोटी, कहाँ जात बाटी इतना सजी धज के तैयार होई के? नैहरे के तैयारी बनी बाय बूढ़ा, जात हई अपने नैहरे। का करे नैहरे जात बाटी मोटकनो? केहू बीमार उमार बाय का? तोहर माई अस्पताल में भर्ती हईन का? तू बीमार होई जा बूढ़ा, तू अस्पताल में भर्ती होई जा। का करे हमार माई अस्पताल में भर्ती हुए, का करे बीमार हुए? तब का नैहरे में धरा बाटे मोटकनो, का करे नैहरे जात बाटियो? अपने भैया का राखी बांधे जात हई, और का करे जात हई बूढ़ा? अरे अभई राखी का दुई चार दिन बाकी बाटे, तू अभइया से जात बाटियो राखी बांधे? अरे बूढ़ा, दुई चार दिन पहिले जाबे तब तो नेक चार करियरे पइबे, कि उहे राखी के दिने जाए के जुरते भाग अइबे वही लगते, तब कहाँ नेक चार मिले? अच्छा, तब तू हुआँ जात बाटू नेक चार बटोरे नैहरवा अपने। और का बूढ़ा, नेक चार बटोरे तो जाती न हन। तो का तोहरे खान हमहू न जाई नैहरे, जैसे तू नहीं जात हयू? अब हमार सखी सहेली जुटी होइहैं, अब जाबे सबसे मिलब भेटाबे, एक दू दिन रहबे सबके संघरी। नहीं तो वह रखिया के दिने जाबे, दूसरे दिन लौट अइबे, तो कहाँ सबसे बोल बतुआए पइबे? ओ हो हो, अच्छा, तोहरे सखी सहेली के बहुत फिकर बाटे, और हियाँ घर दुआर छोड़ के जात बाटियो, घर दुआर के फिकर नहीं बाटे तोहरे। अब घर दुआर कुल वैसे छोड़ के चली जात बाटियो, अब घर दुआर के संवाचे? अरे बूढ़ा, घरा दुअरवा कहूँ भाग जात बाटे का उड़ के? घरा दुअरवा जहाँ बाटे वहीं रहबे करे आपन। का केहू चोराए ले जात बाटे घरा दुअरवा? कहो मोटकनो, चार ठो भैंस राखे बाटियो, चार ठो नैहरो से लाए बाटियो भैंस, उनका सबका कोयर पतिया के लाए लाए खवाए आए? बताओ मोटकनो हमका आए, अब हमरे उतना हिम्मत रहि गए बाटे कि जाई खेते खेते घास छोल के लाई, ओका चली मशीनी में काटी, फिर ओका खवाई, फिर भैंसियन का पानी पियाई, गोबर काची, कंडी पाथी, इतना हमरे बूत रहि गए बाटे, इतना हमरे जांगर रहि गए बाटे? अरे भैंसिया कोयर पाती खाए चाहे उच्छिन होई जाए, हमसे कौन मतलब बाटे? तुहिन का पाले के बहुत शौक बाटे ना बूढ़ा, तो पालो। हाँ, नाही तो साल भरे में कहूँ जाए के रक्षाबंधन आवत है, तो रखियो ना बांधे जाई इनके मारा। अरे मोटकनो, हम का मिनहा करीत बाटेन कि तू राखी बांधे ना जाओ? का करे तू चार पाँच रोज पहिलवा चली जात बाटियो? अरे हम तो कहित हन राखी के दिना चली जायु, तब्बो जान लियो बहुत बाटे। राखी के दिना चली जायु राखी बांध के, दूसरे दिन भिनोखवे चली आयु। ए बूढ़ा, हमार बतिया कान खोल के सुन लियो, हम जब तैयार होई गए बाटेन ना, तो हम आजे जाबे, बताए दीत बाटेन तुहका। हाँ, अब कपड़ा उपड़ा बदले ना जाबे, एका जान लिहू। अरे मोटकनो, भिनोखवे से गए ही, उहे खेती में अरुई बंडा अपन खोदत खोदियारत हई। ई नाही कहियो कि बूढ़ा बेचारो का एक लोटा पनिये दे आई, वही घमवा में मरत बाटिन। अब जब दुआरे मोहरे आई गए, तो तू हमार जीव जारत बाटियो। हम का करे तोहर जीव जारब बूढ़ा, यही नाते तो हम अपने नैहरे चली जात बाटेन कि आपन रही फैला हरे खूब। अरे मोटकनो, हमरे लागी बाटे खूब कस के भूख। चल पहिले हमका एक थरिया खाना दे, हम खाई, ओकरे बाद पानी पी एक लोटा, ओकरे बाद बताई, फैसला करी कि तुहे नैहरे जाए के बाटे कि नाही जाए के बाटे। तनी हरियन ताको बूढ़ा, हम हियाँ तोहरे परमिशन के ताई नाही खड़ी बाटेन कि तू परमिशन दियो तो हम नैहरे जाई। हाँ, जानी कि नाही, अब हम नैहरे जाए के ताई तैयार होई गए हन तो तैयार होई गए हन। आज हम तो नैहरे जाइन के रहब। मने मोटकनो, तू अपने मन के होई गए बाटियो, ऐसे चली जाबू हमसे बिना पूछे? हाँ, और का बूढ़ा, चली तो जाबे करबे, हमार काव कई लेबू? वह दोनों जनी चली जात तब तो नाही कुछ कहती, वह दोनों जनी का भेज दियो 15 रोज अगवे। तो का हम अपने नैहरवा जाए के ताई तुहसे चली परमिशन लियाई? मने मोटकनो, तू उन्हन के पटीदारी करत बाटियो। हाँ, तो काहे नाही करबे बूढ़ा, काहे नाही करबे? हम मनई ना होई? अरे उन्हने नई नौसर हईन, चली गईन 15 रोज पहिले, तो का होई गए? अब तू तो पुरान होई गए बाटियो, तुहका कुछ समझे के चाही कि नाही समझे के चाही घर के मजबूरी? अरे तोका बूढ़ा खाली हमहिन समझी घरा के मजबूरिया, और केहू मनई नाही बाटे घरा में अपने? का उनके सबके हक नाही बाटे घरा के मजबूरी समझे के? उनके सबके जौन मन कहे तौन करे, जब मन कहे आवे, जब मन कहे जाए, उनका सबका कुछ नहीं कहबू बुढ़ंचो नहीं के। जब हमका देख लेबू तब्बे बरबू, तब्बे जरबू, तब्बे सुलगबू। जब उन्हने जात हिन तो बड़ी खुशी मन से उन्हन का भेज दियत हिन, और जब हम जाइत हन तब्बे कचाहिन मचावत हिन ये बुढ़ंचो। 100 गाँव में सीधी बात बूढ़ा, आज तो हम रुकी नाहीं सकित, आज हम नैहरे जाब तो जाब। देखित है ना आज के काव कइ लियत है, काव हमार बिगाड़ लियत है। अरे मोटकी, हम कहित बाटेन, चल हमका खनवा दइ दे काढ़ के, हम खाइ लेई दुई कोर, भूख के मारे हमरे झांवर आवत बाय। कैसे खाना बूढ़ा? अरे मोटकनो खाना, जौन बनाइ के धरे बाटी उहे खाना, और कौन खाना? कैसे खाना पीना? खाना वाना नाहीं बनाए हन बूढ़ा। भिनोखवे से तैयार होए मा जुटी बाटेन, तैयार होत होत ई जून होइगे। यही में चली इनके लिए खाना बनाई हम। काव कहिउ मोटकनो, खाना नाहीं बनाए बाटिउ? नाहीं बूढ़ा, खाना वाना नाहीं बनाए बाटेन। का करहिन का बाटे? जा थोड़े के आटा सान लियो, चार ठो रोटी पोई लियो और भिंडी धरा बाटे, भिंडी छौंक लिहू और आपन भिंडी रोटी खाए लिहू। खाना खाए के जौन बाटे कुल काम निपटाए के आपन रहिउ फैलहरे। कहत बाटेन मोटकनो, अबे नीके नीक सुनबू, एका जान लियो, जौन हमका भूत डारत बाटिउ। अरे बूढ़ा, का हम पेट्रोल होई, केरोसिन होई, डीजल होई, माचिस होई, जौन तुहका भूत डारत बाटी? हाँ? एक जने गए बाटे साइकिल लावे, ना जानी कहाँ बाझी गए दादा, अबहीं तक लौटबे नाहीं भए साइकिलिया लइके। तो एकर मतलब तू रुकबू नाहीं मोटकनो, चलिन जाबू? काहे ना जाब बूढ़ा, काहे ना जाबे? जब हमार मनसेधू लइके जात बाटे, तो काहे ना जाबे अपने नैहरवा? हाँ नाहीं तो, ओमहा कौन दूर आए बाटे? रहि जाओ नहु छिनगाड़ू का आवे दियो, अब्बे हम खबर लियाई थे अच्छे के। जौन मेहरी के कहे मा लाग बाटे, मेहरी का खोपड़ी पे चढ़ाए बाटे अच्छे के, आवे दियो, अब्बे उनहु छिनगाड़ू के हम अच्छे से बताई थन। लियो आइ गे, शैतान का नाव लियो, शैतान हाजिर। जौन कहे का हुए उनसे कहो, हमसे काव कहत बाटी बूढ़ा? आओ मोटकनो, बैठो, चलो। का रे ए बनवरिया, मने तोहर मेहररुआ पगलाए जाए, तो का तू पगलाए जाबो वही के देखी देखा? अरे हम कहित बाटेन रखिया क अबहीं दुई चार दिन बचा बाटे और तू आजे से लइके जात बाटे अपने मेहरारू का राखी बंधवावे। अरे माई, एका तो हम हजारन दाईं भिनोखो से कहि डारेन, लेकिन ये मनतिन नाहीं बाटिन। हम तो कहत हन कि आज ना जाओ, आज ना जाओ, रखिया के दिना पहुँचाए देबे। और वैसो भी हमरो मना नाहीं बाटे कि साइकिल से लइके जाई ससुरारी, गाड़ी तो बिगड़ गए बाटे, गाड़ी दिहे बाटेन बनवावे का। हम कहेन मोटकनो से रक्षाबंधन ले बनी जाई, तो फिर वही लागे लइके जाबे गाड़ी से, पहुँचाए देबे भर से 1 घंटा मा। रखौनी के दिने तुरंते गाड़ी लइके निकरबे, आधा घंटा मा पहुँचाए देबे बस। वही लगते राखी वाखी बांध दिहू, फिर लौट आई 1 घंटा मा भर से। लेकिन ये मोटकनो मानत नाहीं बाटिन। इन्हीं मोटकनो के जाति गएन है, सुखवा से मांग के लइके आएन है मंगनी साइकिल। हाँ, हाँ, काहे नाहीं, काहे नाहीं मंगनी मांग के लइके अइबो साइकिल? अरे जौन जौन मेहरी कहे, उहे उहे किहो, आपन दिमाग ना लगायो तनिको भर। अरे तो का करी माई, ना सुबेरे से करत बाटिन, ना कुछ धरत बाटिन, खाली मुँह फुलाए फुलाए घूमत बाटिन, कहूँ ई कोने, कहूँ ऊ कोने। जीव खाए बाटिन हमार भिनोखवे से। अरे भिनोखवे से खाली वह एक्के बात, एक्के बात रटे बाटिन। हमका नैहरे लई चलो, हमका नैहरे लई चलो, हमें अपने नैहरे जाए के बाटे। अरे उहे तो कही थन, जौन मेहरी कहे उहे भर किहो। का बताई, का हम करी? एक ओरी माई हमार दिमाग चाटे रहत है, एक ओरी मेहरी हमार दिमाग चाटे रहत है। इनके ना करी तो ये गुस्साएँ, उनके ना करी तो वे गुस्साएँ। अब मोटकनो खड़ी होइके लखत का बाटियो, अउती नाहीं, आइ के बैठो। कि खड़ी रहबू यहीं, चलबू नाहीं? जातिउ नाहीं मोटकनो, बैठो, का बिगवा एस लखत बाटियो? का खड़ी बाटियो, जातिउ नाहीं, बैठो, अपने मन के जात बाटियो तो जाओ। हाँ, जात तो हइये बूढ़ा, तैयार बाटेन तो का जाबे नाहीं करबे? चलो, सब अपने अपने मन के आजे से होई गए हैं, केहू का कुछु कहे लायक नाहीं बाटे। भिनोखवे से रटत रहेन कि सौकेरे लइके चलो, सौकेरे लइके चलो, लेकिन तू हमार बतिया माने नाहीं। अब देखो पानी बरसे लाग। अरे तो मोटको, सबेरे से घमवा खुला रहा, तो का हम जानत रहेन कि तुरंते पानी बरसे लागी? अरे तू का जनबो, तू तो झिन भरे के गधारा बाटेउ ना, दूध पिए वाला। जानत हो सबेरे से लेके दुपहरिया ले घाम खुला रहत है, ओकरे बाद बरसत है रोजे। लेकिन नाहीं, करबो अपने न वाली, हमार बात तो मनबे न करबो कुछु। भिनोखो से लइके दुपहरिया ले घाम खुला रहा एकदम बढ़िया से, झूरे झूर सड़क रहा। जब कहेन तब नाहीं निकले, अबहीं के निकरा बाटे संझा वाले। जौनी ओरी देखो वही ओरी सड़की पे चहटा चहटा भय बाटे। नया नया साड़ी पहिने बाटेन, अबे इहो लथेर उठी हमार। यही के मारे सैंडल वैंडल निकाल के धइ दिहे बाटेन पर्सी मा, नाहीं तो जहाँ हमरे सैंडल मा चहटा लाग गए, तहाँ उखरिन जाई। मोटको नहीं के, अपना तो पसर के बैठ गयो आराम से हाथी यस। हमसे पूछो, हमार कौन हालत होत बाटे साइकिलिया चलावत? यही चहटा मा तुहका खींचत खींचत तो हमरे जीव का आफत आइ गे बाटे। हमसे पूछो, हमार कौन हाल भय बाटे? अरे तुहका तो ऐसे चाहबे करे, भिनोखो से रटत रहेन कि लई चलो, लई चलो, लेकिन तुम माने हो हमार बतिया? करबो तो अपने न वाली, संझौलका के लइके निकरे बाटे हो। तो यही चहटा पानी मा लइके चलहिन का पड़ी। भिनोखो से रटत रटत रहि गेन, लेकिन तू हमार बतिया नाहीं माने हो। जैसे करनी वैसे भरनी, लइके चलो यही चहटा में से। कहत बाटेन मोटको, चुपाई मार के बैठी रहो, हमार दिमाग ना खराब करो, एका बताए दीत बाटेन, हाँ। नाहीं तो अब्बे तू जाए भई नइहरे, लौटाई ले चलबे फिर से अब्बे। अच्छा नाहीं, नाहीं, अब नाहीं कुछ कहबे, चलो। अरे मलकिनिया, जात बाटियो अपने भैया का राखी वाखी बांधे, तो एक आध ठो रहिया मा गौनही ओनही नाहीं गौती, जौने रहिया पार होइ जाए आराम से। हाँ, नाहीं तो साइकिल खींचत खींचत हमार हालत खराब होइ गए बाटे। गौनिहे उन्हें गौतिउ तो रहिया मा तिनची हमरो जीवान होइ जात और रस्ता बढ़िया कटि जात अच्छे से, गौतिउ नाहीं। हे मलकिन हे, यह वाला गौनइहा गौतिउ। भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। गौतिउ नाहीं यह वाला। का गाई, वैसे जो जा दियो हमार घरहिन से, ना जानी का गौनही गाई। हाँ, नाहीं तो। गावत ही मोटको कि नाहीं? नाहीं तो हम लइन ना जाब, यहीं रहिया मा उतार देबे अब्बे। हाँ, एका हम बताए दीत बाटेन, झूठे धमकी ना समझियो हमार, जानियो। अच्छा रहि जाओ, गावत बाटेन, चुपाई मार के लइके चलो। हाँ, नाहीं तो। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। वाह, वाह, वाह मलकिन, मजा आइ गए। तोहर गौनइहा सुन के देखो पनियो रुकि गए और हमें हमरे छोटकी बहिनिया के याद आइ गए। अब हमार बहिनिया आवे के तैयारिया करत हुए, के जाने एकाध दिन मा ओहो आइ जाए रखिया बांधे के ताईं। अच्छा हे, ज्यादा लबलबायो ना, हाँ, नाहीं तो सोचो तोहर बहिनिया आइ जाए तो जौन कमाए धमाए के रुपया पैसा धरे हो, सब बांट दियो सब जनी का। अरे तो मोटकनत, जब हमार बहिनिया अइहैं रखिया बांधे, तो का हम उन्हन का कुछ राखी बंधइया दान दक्षिणा नाहीं देबे? वैसे चली जइहैं झूरे झार। अरे तो का हम जिंदगिया भर वही नैहरवा बैठी रहबे? रखिया के बदिया अइबे नाहीं? जब हम आइब तो वही लागे नेक चार देबे तोहरे बहिनियन का। हाँ, तुहका अपने हाथे दिए के कोनो जरूरत नाहीं बाटे। दुनो जनिन के ताईं 200-200 रुपया के साड़ी खरीद के धरे बाटेन। वही मा 50-50 रुपया लगाए के उन्हन का दइ दिहो। अच्छा। हाँ, तब का, का एक्के जनी बाटिन जौन 12-15 हजार रुपया के साड़ी खरीद के देबे? जब दू दू जनी हईन तो 200-200 रुपया वाली साड़ी देबे करबे, ओमा कौन दुई राय बाटे? अरे मोटकनो, कमाए के तू लावत हिउ कि हम लावत हन, जौन मार मलकिन बनी बाटिउ? अच्छा, एकर माने तू कमाए के लइके आवत बाट्यो, तो तू कुल अपने बहिनियन के ऊपर लुटाए देबो, आए? देखो मोटकनो, तू जहाँ जात बाटी हुआँ जाओ, ज्यादा आपन दिमाग ना लगाओ। हाँ, एका बताए दीत बाटेन, ज्यादा दिमाग चलावे के जरूरत नाहीं बाटे तुहैं। हाँ, हाँ, चलो, अगर जहाँ पैसा ज्यादा लुटायो ना, तो वही लागे बताई तोहार। अरे साइकिलिया तिनची जल्दी जल्दी चलाओ, मार डुगरे डुगरे चलावत बाटे हो, ऐसे चलइबो तो पहुँचा जाए काल परसों ले। हाँ, नाहीं तो चला है डुगरे डुगरे, ऐसे भले तो हमार झिनकुए चलावत है खूब जल्दी जल्दी। अगर झिनकुआ लेके जात ना, तब ले पहुँचा दिहे होत अपने मामा हियाँ। अरे मोटकनो, देखत बाटू केतना चहटा भे बाटे और केतना जल्दी चलाई यह चहटा मा। अगर कहूँ तुहाँ लेके गिर जाब ना यह सड़की पे, तो दांत वाँत झड़ी जाई, यह जान लियो। जौन एतना कुले मेकअप पोत के बैठी बाटिउ, जौन घरहिन मा बैठ बैठ मोटान बाटिउ खाए खाए, जहाँ एक झटका पइबू ना, हुआँ तोहर मोटापा ओटापा जाए झरी। तू तो हरदम हमरे मोटइया के पाछे पड़ा रहत हो। तोहरन जाती हम एकदम पतराए जात है, दुबराए जात है, हमार देहिया जात बा झरी। हरदम हमका हूसा करिहे, मोटाए जात हो, मोटाए जात हो। अरे वह अन्ना तो तुहू खात हो, बल्कि हमसे ज्यादा खात हो। तुहू तो थरिया भर भर खात हो, तू काहे नाहीं मोटाए जात हो? तोहर मायू ऐसे बाटिन, तुहू ऐसे बाटे हो। हरदम हमरे खाए पिए का निहारा करत हो तोहरे दुनो जने, हरदम। अच्छा चलो हटाओ, उ सब बात ना करो अब। गौनइहा तनी गाओ बजाओ जानी कि नाहीं? नाहीं तो हमार मना नाहीं लागत बाटे बिना गाना के। और जब कुछ गइबू बजइबू ना, तो वही लागे साइकिलियो आपन जौन है हाली हाली चली। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, भैया दे दो कलाई बहन आई है। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, भैया दे दो कलाई बहन आई है। अरे झिनकू के बप्पा, तनी जल्दी जल्दी नाहीं चलउते हो? हाँ नाहीं तो अब हम गइबे नाहीं करबे। गौनही सुने के चक्कर मा साइकिलिया नाहीं चलाए पावत हैं। अरे मोटकी, चलावत तो हई, और केतना तेज चलाई? अब हम गाउब वाउब ना झिनकू के बप्पा, हाली हाली चलाओ साइकिलिया। अरे मोटकी, तो का करी, ढेर दिन से साइकिलिया नाहीं चलाए बाटेन, आदत हमार छूट गए बाटे। डराए डराए चलावत बाटेन कोनो खान, जहाँ रोज गाड़ी लइके दौड़ी थन भागी थन, हुआँ साइकिलिया ठिकात थोड़ो बाटे चलावत। ठिकात उकात कुल बाटे, ई कहा तू जानबूझ के नाहीं चलावत है। हाँ, कहत बाटेन हाली हाली लइके चलो, जाने कि नाहीं, हाली से पहुँचाओ हमें हमरे नैहरे। हाँ, नाहीं तो कब्बे से हमार जीव लाग बाटे वही नैहरे मा। यह मना कहत है, कैसे हाली से पहुँच जाई? हाँ, रहि जाओ मोटकनो, रहि जाओ, तुमका पहुँचावत है हाली से नैहरे। अरे चल मेरी घोड़ी टक टक टक, टक टक टक, चल मेरी घोड़ी टक टक टक। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे बपई हो, ई कहाँ लइके चला आयो दादा? मोटको नहीं के, तुहिन तो कही हो हाली हाली चलाओ। लियो पहुँच गयो नैहरे, उतहिली मचाओ। अरे मोरे राम हो, अरे तलवा में गिराए देबो का झिनकू के बप्पा? अरे मोरे मैया, बचाओ, बचाओ। अरे मोटको नहीं के, हाथी अस बैठ गए रही, साइकिलिया नहीं हमसे संभरत रहा, कैसे संभारी तुमका? आह, आह, अरे मोरी मैया रे, गएन तलवा मा गएन, डूबेन, अब्बा हमार सड़िया उड़िया जाए कुल भीज। लियो, गयू मोटको, गयू, गयू ताले मा। अरे मोरी मैया रे, हमार झलवा, अरे दादा रे, अब का होए? अरे मोरी मैया रे, अरे बचाओ झिनकू बप्पा, बचाओ, बचाओ हमका, हाली से बचाओ, नहीं तो हम गिरेन दादा। अरे गए हमार झलवा, गए हमार परसवा, अरे ओहिम कुल पैसा वैसा धरे बाटेन। अरे झलवा हमार बहुत महंग बाटे दादा। अरे मोटकना, पहिले हम अपना बची जाई तो तुहका बचाई। अरे मोरे बप्पा, मार डालिस, हैजा काटा मार डालिस। ले जात रहे उच्छिन गाड़ू हमका नैहरे, लाए के तलवा मा ना जानी कैसे बोर दिहिन। नई नई साड़ी पहिन के जात रहन अपने नैहरे, ढेर कुल मेकअप थोप के, अपने भैया का राखी बांधे। ये तलवा मा बोर दिहिन उच्छिन गाड़ू, नास काटू दहिजरू के पुतऊ, तुहका हैजा माई हेंगावत लेके चली जाए। बहुत उतहिली पड़ी रही तुहका मोटकनो, लियो पहुँच गयू नैहरे, पहुँच गयू। बांधो राखी, बटोरो ढेर कुले नेगचार यहीं तलवा मा। नास काटू नहीं के, ई कुल तोहरे जाति भय बाटे, तोहरे जाति। जब हम कहत रहन सबेरे लइके निकरा, तब नहीं निकरा ना। लियो, भुगतो। अरे मोटकनो, हम तो भुगतित बाटेन, हमरे साथे साथे तुहूँ भुगतो। भैया बहिनी लोग, तीज त्योहारे मा यही कुल मेर हादसा होआ करत है। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।